बड़की जिज्जी, कल्हियाँ गए रहन बजारे हमहू और ललका जिज्जी। अब बाऊ, बड़े जोर पियास लाग लौटत काय। तो एक जने रहे मास्टर साहब, उन्हीं के वसरवा में कहन चलो सुहताई लिया जाए। अब उनके वसारम बैठन वहीं, और मास्टर साहब गए रहे अपना पढ़ावे। अब तई के उनका मेहरारू निकरी घर मा में से, कही, "आप लोग कहाँ से आई हो तो पानी पी के जातो।" अब जिज्जी जानत हिउ तब का भई जिज्जी, गई अंदर से पानी लइके आई घर मा से पियठा, आ खूब ठंडा ठंडा पानी हमार जिज्जी, जैसा क्या बर्फ। हे, उ फ्रिज का पानी रहा होई हो दखिनहा। हमार जिज्जी, कहबू कि कहत ही, अरे बड़ा बढ़िया ठंडा ठंडा पानी। तौ के फिर आई, बड़ी नीक रही, अब बड़ा दया लाग मास्टराइन का हमरे लोग का देखी का। तो कही तुम लोग तो बैठे थे हैं, चाय बना के तो हम पीते जाते, तो टाइम हो गया 3 बजे का, चाय पी के जाते। आ दादा, तू अपना ही भाषा में बोलती हो, कौनो जरूरी है कि मास्टराइन के भाषा में बोलो? वो पढ़ी लिखी ही बोल लेत ही, और नाई बोल पावत ही तो का तू के जाते पी के हे के करत ही? ऐसे बोलती हो जैसे बोलत ही वैसे बताओ, अपने भाषा में बताओ। आ जिज्जी, हम गाँव देहात के मनई, शुरू से किसान के बिटिया रहेन, हम नाई उनके घत बोल पाइत है, शहर मियर बोली बोलत रही, पढ़े लिखे घर का हुआ है, तो हम नाई बोल पाइत है, तो हमार जिज्जी ओकर कवन गुन्ना, वैसे बताइत है जैसे कहे रही। अरे तो उहे तो जिज्जी कहत ही कि ना बोल पाओ तो ना बोलो, अपने भाषा में बताओ, ऐसा नाई कहे रही जिज्जी, कही तुम लोग तो बैठो चाय पी कर जाना। काहे, इहो तो कहे रही 3 बज गए तो टाइम तो हो गया चाय पीने का। अरे उहे सजवक चाह पियत होइहैं 3 बजे, तो उहे चाही का टाइम भय होई तो कहे होइहैं पी कर तो जाना, और का। अरे हमार जिज्जी बड़ा काम करत ही, लड़का छोटका है ओका सुताई, माजी, धोई, पोछा लगाई, सारा काम हमार जिज्जी। अरे जहली का हमहू ललका जिज्जी बैठी रहन, तहली कमाए करत रही गई, और तो के समीज सलवार पहिने हीरोइन अस। और कही अभी हमारे तो हस्बैंड आएंगे तो सोचेंगे कि सोती ते हैं तो ये हरदम सोती तो हैं। आ दादा, का ठेकामन बोलत हियो, अपना ही भाषा में बताओ कि मास्टराइन का मर्द सोचा नहीं कि हरदम मास्टराइन सूतत ही, यह वरहन देत रही मास्टराइन तोहरे लोग से और का। अच्छा नाई हो ललका जिज्जी ऐसे कहत रही? हाँ, हाँ, ऐसे कहत रही कि मने हमरे लोग का मास्टर हुआ मर्द और सोचा ला मेहरारू लोग घर के काम काज निपटाई के हरदम सुतबे करैली। अरे जिज्जी, नाई जानियो फिर कही ना। अच्छा, अपने भाषा में बतायो, मास्टराइन के भाषा में ना बतायो। अच्छा ठीक है जिज्जी, ऐसे बताइत है, नाई बताइब मास्टराइन घत। तब जिज्जी कही कि बड़े सबेरे 7 बजे उठित है, नाश्ता बनाइत है, तब 1 बाजी फिर खाना तैयार करित है, तब नहाए धोकर नाश्ता करत है, तब फिर खाना खात है, तब जात है स्कूले पढ़ावे, और वहाँ से आवत है, तब बड़ा रुआब देखावत है हमरे मास्टर साहब। अपने मर्दू का कहत रही मास्टराइन। तो कहाँ आवाला तो कहाला, दिन भर स्कूल में लड़कन चराइत है, और घरे आई तो लड़का पकड़ाई देती खिलावे करती। तब मने मास्टरन के मेहरारू के अंदर जान नाई हुअत का? कमाए करे, और तू तो कुर्सी बैठ के खाली मौज से पढ़ावत हौ, और घरे उन्हें कितना काम रहत है का नाई जाने के चाही? अब का भा लड़का पकड़ रही, लड़का पकड़ी है तो काम हुई, दिन भर वही बेचारो तो संभारी मास्टराइनी है तो। हमारे जिज्जी मास्टराइन कही कि दोपहर में सोने का समय तो मिलता ही नहीं है, थोड़ी देर तो सो जाते हैं। फिर बोलियो दादा तू ऐसे। अरे जो 4 दिन दखिनहा मास्टराइन के साथे रह जाए तो वह भाषा बोले लगिहैं जौन मास्टराइन बोलत रही। अब भुलाई जात है तो का करी, वनही घत बोलिया निकरे लागत है मुँहा से जैसे बोलत रही। अब जिज्जी कही कि हमरे लड़का का बट्टे तो आए जाना तो तुम लोग से दोस्ती है तो हो गई। तू बताओ हो ललका, ये बड़ी इंग्लिश ही बन गई, इनके भुलाई गए अपने गाँव का भाषा, मास्टराइन का पाई का। अरे उहे कही मास्टराइन की बर्थडे रही हमरे लड़का का तो आयो तोहरे सब, दोस्ती होई गए अब तोहरे लोग से। अब जब बाजार कइके लौट्यो तब आयो, पानी पी जाल कर्यो। अच्छा जिज्जी, मास्टर के मेहरारून का जिंदगी कौनो जिंदगी नाई हुए। 5 बजे पछिलहरा के उठाए, नहाए धोवे, झाड़ू पोछा बर्तन कराए, नाश्ता बना के एक दाई दे, फिर खाना दिए। तौके जब चला जाए उनके लोग का हसबैंड लोग, तब फिर बर्तन धोवे, पोछा लगावे। तौके अगर बाल बच्चे हैं तो उनके फंसाए 1-1.5 घंटा, उन्हें नहावे धोवे, तैयार कराए। फिर दुपहरिया जो सूतती होइहैं मास्टराइन लोग, तो डर लागत होई, अब हमरे मर्द लोग आवत होइहैं ड्यूटी कई के, मास्टर साहब लोग, कैसे नींद आवत होई उनके लोग के। हाँ, और मास्टर साहब लोग सोचत होइहैं, नाश्ता पानी दई दी, घरे मौज करत ही। अरे, मास्टरन का मेहरारू जो दुपहरे के सूतती होइहैं तो मारे डर के नींद नाई आवत होई, घड़िए ताकत रहती होइहैं, 3 बज गए, 4 बज गए, संझा होई गए, आवत होइहैं। और तब्बो नाई सोचत होइहैं उनके लोग का मरद कि केतना हमार मैडम लोग परेशान होती घरे। अरे नाई हो ललका दखिनहा, का पूरे उत्तर प्रदेशवा में सब एक्कै मेर मास्टर हैं कि मेहरारू के बोलत होइहैं? केउ केउ जने बड़ा समझदार होइहैं, काम धाम साथे कराई के निकरत होइहैं ड्यूटी। अब हम जतो मास्टर के मेहरारू होई तो आधा काम करी तो आधा काम छोड़ दी, तो जब अउतैं 3 बजे संझक पढ़ा के तो करवउतैं। अरे तो ना नौ मन तेल होई ना राधा नचिहैं। हे बड़की जिज्जी, प्राइमरी के मास्टरन के ऊपर हमरे रिसिये लागत है, कहत उनके ऊपर एक ठो गाना गाई दी। हाँ, हाँ, गाओ दखिनहा, गाओ, मास्टर लोग सुन लीहैं। अरे प्राइमरिया का मास्टर कुछ ना पढ़ावे, अरे दिन भर खाली बैठे बैठे आपन पेट सुहरावे। प्राइमरिया का मास्टर कुछ ना पढ़ावे। काहे हो दखिनहा, कहूँ कहूँ प्राइमरिया स्कूलवा के बगलिया जूनियरवो के स्कूलवा सटा रहत है, तो प्राइमरिया के मास्टर लोग के ऊपर गायू, जूनियरवा के मास्टर लोग का छोड़ दियबू, गाओ उनहू लोग के ऊपर। हाँ, हाँ, दखिनहा, उनहू लोग का ना छोड़ो। अरे जूनियरवा का मास्टर कुछ ना पढ़ावे, अरे दिन भर खाली खड़े खड़े मोबाइल में इंटरनेट पकड़ावे। जूनियरवा का मास्टर कुछ ना पढ़ावे। अरे तो कुल मास्टर लोग तुहें वीडियो में चीन्हे हैं दखिनहा, और जो कहूँ मिल जइहैं कहियो तो लीहैं तोहार खबर अच्छे। नाही मास्टर साहब लोग, रिसियावा ना जाई, आप लोग पढ़ावा लिखावा जात है, और हम दादा कुछ कहा वहा ना जाई। हम तो बाऊ जौन देखेन तौन कहेन। और सुन्यो सब लोग दखिनहा के बात, अब अपने अपने मैडम लोग का, मास्टराइन लोग का सतायो ना। हाँ, बेचारा लोग घर संभारैली, ऊपर से मर्द के बोली सुनैली। और मास्टर लोग का का पूछे का, दिन भर बैठ के पढ़ाइन, अब संझा कहिहैं काफी चाय बनवा के पीहैं अपने मैडम लोग से। और मास्टर साहब लोग हमें माफ कइ दिहो अगर कौनो गलती भई होई। अब वीडियो शेयर कइ दिहो कुल मास्टरन लगे।